अरे का मोटका, कब से अगोरित बा मने बैठा हिया। अरे जाए के बा मेला देखे तो हुआँ फटाफट तैयार होए के चाही। और तोहरे लोग हियाँ देखित बाटे 4 घंटा से ना खाली खाली सपरत बाटे हो। मने एका नाई तोहरे लोग का चिंता फिकर बाटे कि अयोध्या कितना दूर बाटे अपने हियाँ से ना। अरे जल्दी तैयार हो जाओ फटाक से, नहीं चलो हुआँ चला जाए और मेला वाला देख के चली आओ। अरे हाँ, हाँ, तोहरे खानी ना हमरे सबका खाली खाल पैंट शर्ट बुशर्ट नाई पहने रहत है, समझ पाए बाटे। अरे तैयार होए में ये समय लागत है, साड़ी पहनो, लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लगाओ, बार झाड़ो, ओकरे बाद कुल ये काम करो, बहुत काम रहत है, जान पायो है। ऐसे नाई तैयार हो जावा जात बाटे, इतना दिन बाद तो मेला देखे जावा जात बाटे। अब बताओ तुरंत वैसे चल दिया जाए? अरे अच्छे से तैयार वैयार हो जावा जाए, थोड़े कसर सपर लिया जाए, फिर ओकरे बाद चला जाए आराम से ना। अरे हाँ भाई हाँ, तैयार हो जाओ अच्छे से ना, सर सपर लियो अच्छे से ना, एकदम हीरोइन लागे लागो ना, तौ ना हो सके जाओ हुआँ कौनो दूसर बियाह हो जाए, हैं? ए बुढ़ौती महिया कौनो दूसर पसंद कइ लियो तुम्हें, दूसर बियाह कइ लियो तू, कौन पता बाटे। अरे अच्छी बात बा, सर सपर लियो और तैयार हो गए हो ना, अब कौनो काम ना रह गए हो ना, तो आओ बैठो फटाक से नहीं और चला जाए जल्दी से। देखो कल्लू बप्पा, हमें बूढ़ बूढ़ कह के ना निहायो, जान पाए बाटे। अब हम बुढ़ान नहीं बाटी, मने तोह कौने एंगल से ना हम बूढ़ लागित बाटे? हमार बार पाक बाटे, आय कि हमार दांत झड़ गया बाटे, कि हमारे चेहरा पर झुर्री आई गया बाटे, तो हमें बुढ़ौती बुढ़ौती कह के बूढ़ बूढ़ निहारत बाटे हो। और मने तू एका बताओ, ये पे हमें सब चला जाई, ये पिकअपवा तुम्हें लावल जरूरी रहा? तुमसे कह रहे कि जाओ गाड़ी लेके चला आओ, गाड़ी में यहाँ बैठ के अपन चला जाता आराम से ना, और ये तो पिकअप लेके चला आया बाटे, ए पे कौन मेर चला जाई? ना बैठत बनी, ना सूटत बनी, ना सोवत बनी ए पे है। हाँ दीदी, सही भैया बताओ, ए पे कौन मेर चल मिली है? ए पे बैठ के चल मिली? बताओ, अब्बे बैठा दे पे तो गाँव जवार वाले काव कहिए, उघारे ऐसे चले लेके। देखो भाई, मिला तो यह बाटे गए हन गाड़ी लावे, गाड़ी एक्को बस मिला नहीं, हमें मिला पिकअप ही है, और यह पिकअप लेके चला आए हैं। और गाँव जवार के तमाम आदमी टाली ट्रैक्टर जीप पैसे जात है, ठीक बाटे, और तोहरो लोग के चले को चलो, नहीं तो गाँव के बाहर सवारी मिलत बाटे का खत्ती, 100-100 रुपया, 200-200 रुपया दिए तो है आदमी, जाने हो। अब्बे अगर जो 10 आदमी, 20 आदमी बैठा लेना तो 2000, 3000 रुपया हो जाई आराम से ना, समझ पाए बाटे। और तोहरे लोग के चले को चलो, ना चले को तो बताओ, टाइम फालतू में बर्बाद ना करो भाई। मने बताओ, इतना अच्छे से तैयार हो गए हमरे सब, यही पिकअप पा जाए खत्ती? आय, अरे अयोध्या में मेला देखे चला जात बाटे, सोचा गया रहा कि बढ़िया से कोनो कार वार लेके आई है, मस्त एसी का हवा खात चला जाई। अब ये बताओ, ये लेके चला बाटे पिकअप एकदम खुला बाटे, यही पे बैठ के चला जाई। आय, इतना अच्छे से तैयार हो गए, पूरा चौपट हो गया एकदम से। मने खुले आसमान के नीचे पिकअप पहिया बैठ के चलबू, ऐसे बढ़िया एसी का हवा काव लागी हो, ये का बताओ? अब अयोध्या में मेला देखे जात बाटू ना, ऐसे खुले में चले में आनंद कुछ और बाटे। का जाना एकर मजा तू, एक चक्कर बैठ के पे देखो, अब जब चली डुक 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 कूदी ऊपर होई नीचे होई ना, तो मजा आई। जौन खाना पीना खाए रहा, उ पच जाई, समझ गई बाटे? चलो चले को चलो, और ना चले को तो बताओ। एक बात का ध्यान रख लियो, फोकट कहिया हमार टाइम ना बर्बाद करो। हमहू कहिया मेला देखे में देर होत बाटे, जानियो। और जौन रखे को यार, दाल चाउर आटा वाटा कुछ भी अपन ला के रख दियो, काहे से ना आज तो आए नहीं मिली, आए मिली बिहाने ही। अरे ए बहिनी, ललिका दखिनहा, चलो बैठो, बैठो, बच्ची बैठ जाओ, ऐसे खड़ी हो जाओ वहीं पहिया। का बताई, अभी कलुआ बप्पा ना एकदम से नरक कइ दिहे बाटे। अरे ले आए होते कार वार तो कौनो बगदे, हाँ, ई लेके उठाई चला आए बाटे, 1500 ज्यादा ले लिए होते किराया भाड़ा। अरे चलो रहाई दियो, तोहरे लोग के ना जेबी से ना तो चवन्नी निकले वाला नहीं बाटे परसे से ना, और कहत बाटी कि 1500 रुपया ज्यादा ले लिए होते। अरे एक्को चक्कर आखिर कहे होते ना कि ज्यादा ले लिए होते ना, तोहरे लोग खत्ती हम बोलेरो ना स्कॉर्पियो लेके होते न, समझ गए बाटे? अरे हियाँ चाय पानी पिए के तो 5 रुपया ना दिए वाली हो, 1500 रुपया का नहीं कहाँ दे देबो तोहरे सब भाई। अरे ए दीदी, ए पे तो बैठे बैठे अब गोड़वा गोड़वा कुल पिराए लाग एकदम पूरा दहिया वहिया। मने अयोध्या यही बाटे। अरे उतना दूरे चले के बाटे, अब हमें चल के मेलवा में का घुमा हुआ जाई, जब यही गोड़ गोड़ पिराए लागी तो ये का बताओ। अरे ए बहिनी, अब का करबू? अब लइके चला आए बाटे ना, तो बैठ के चलहित पड़ी। का करा जाए अब? अब चलो कौनो मेर से ना एडजस्ट कर लियो बच्ची, एडजस्ट कर लियो। अरे मोरे राम हो राम, अरे दादा हो दादा, ई हम काव देखित बाटे आय, काव देखित बाटे? ई तीनों जनी सज सपर कहिया कहाँ चल दिहु बाटे आय? अरे हमसे पूछत जरूरी हो नाई समझू, कौनी ओर जात बाटी आय, कहाँ जात है ई? अरे अम्मा, जात है ना अयोध्या कहिया मेला देखे, बहुत दबके मेला लाग, बहुत करारा मेला लाग बाटे। अब बताओ, जब से हमार शादी बियाह भय तब से एको चक्कर मेला देखे जाए नहीं पाए बाटे हम। यही नाते अब की हम कहन कल्लू बप्पा से चलो मेला देखाए लाओ, तो कहिन ठीक बाटे, तैयार हो जाओ सब जनी और चलो देखाए लाई दो मेला, तो तैयार हो गवा सब जनी। अब जावा जात बाटे, देख के चली आवा जाई थोड़े देर में यहाँ। अरे बुजुर्ग लोग, तोरे लोग के पता बाटे कितना जम के मेला लागत है, कितना जबरदस्त मेला लागत है अयोध्या मैया। अरे चल नहीं पाइबू, धुनकी ये शरीर जौन लिए बाटे ना, एक परगवा नहीं चल पाइबू, हम जान पाई बाटे, जौन चल दी बाटे। और करे नहीं रहुआ, तो नहीं बता सकत रहे कि कितना भीड़ लागत बाटे, हैं? हैं? ये का बताओ तो? अरे अम्मा, का बताइए लोग कहिया आए? अब्बा अगर जो कहित की भीड़ बहुत लागत है, तो ये लोग विश्वासे न करती हमार। कहती तहार लई जाए के मन नहीं बाटे, यही नाते ऐसा बाटे हो। ऐसे बढ़िया बाटे, भाड़ा किराया तो हमें देक नाहीं बाटे, दिहे ये नहीं लोग, तो ऐसे अच्छा है कि लइके चले चली, का करी, वैसे हमहू घूम टहर अइबे। अब अच्छा एका बताओ, खाना पीना कुछ बनाए बाटियो कि सुबह से ना खाली खाल तीनों जनी चमकत बाटियो? देखित बाटे सुबह से ना तैयार होत बाटियो। हमरे मन में आवत बाटे कोई कुल मिली बताओ कहाँ जात बाटी, कहाँ जात बाटी, लेकिन हम टोकब जरूरी नाहीं समझे। हम कहे कहूँ बाहर भीतर जात हुए कौनो टोके के नाहीं चाही, लेकिन अब देखेन कि जात बाटे हुआ पिकअप पे लद के, तो हम कहेन लाओ पूछी ली कहाँ चल दिहु बाटे। अम्मा खाना वाना कुलिया बनाए बाटी, सब्जी रोटी बना दिए बाटी, अब अपन खाए लिहो, खाए कहिए आराम कियो, हमरे सब आए कहिए, फिर ओकरे बाद बर्तन वर्तन धुल के खाना वाना बनावे दी दोबारा, अपन कुछ करे वाले ना जाए आयो। अरे का हो निरहू भैया, ई कहाँ लादी फान के सबका लइके चल दिहो बाटे कौनी ओर हो? अरे यही मेर बैठावे के चाही मर्दवा सामी। अरे लाए हो तो कार वार मर्दे, ओपे बैठाए लिए होते हो। ई काव लादे बाटे एकदम लकड़ी खानी सबका देखित बा हम। अरे यार नेता, देखो मूड ना खराब करो, एक बात का ध्यान रख लियो, तू अपने काम से ना काम रखो, आग ना लगाया हो, जानियो। जब तोहरे किया गैन कहन कि करवा आपन दे दियो एक दिन के लिए, तो तू हुआ पताक से ना नौटंकी दिखावे लाग्यो। आय, अब लइके आइन बाटे, हम कुछ बैठा के लइके जाइत बाटे दिखावे, तो तू आए बाटे आग लगावे। फोकट कहिया दिमाग ना खराब करो, बोले भल्ले ना, समझ गयो बाटे। अरे भैया निरहू, एकरे नाते हम नाहीं दिहन करवा आपन कि अयोध्या महिया यह समय बहुत भीड़ होत बाटे। मने बताओ, उहे घुरहू गए रहे देखे मेला, हराई गए, मिलते नाहीं है, पूरा परिवार उनके खोजत खोजत परेशान होइ गए, लेकिन मिले नाहीं। अबहीं 2 रोज से परेशान है वहीं अयोध्या महिया, चिल्लात है माइक लइके, यहीं आई जाओ, वहीं आई जाओ, आवत है तो वह गायब होइ जात है, आवत है तो वह गायब होइ जात है। यही के नाते हम भैया नाहीं दिहन, कहूँ करवे हमार गायब होइ जाए तो का करब हम? अरे निरहे नोखे महिया एक ठो कार बाटे, आपन नेतैपन करी तो वह लइके, वो गायब होइ जाए तब तो हम कौनो काम लायक नहीं रहब, ना घर के ना घाट के। अरे तो ठीक बा नेता, परेशान काहे का हो? चुनौवा अवही वाला बाटे, आयो मांगे वोटवा तो का हमहू सीधे, कहूँ हमार वोटवा ना गायब होइ जाए। अरे कलुआ बप्पा, अब चलबो यहीं खाली खाल बकैती छाटे रहबो? एक तो लेट वैसे होइ गया बाटे, और पकड़ा नहीं कानी का हियाँ बकैती छाटे बाटे तू। चुपचाप मार के चलो, कहे वाले तो कहबे करिए, हमरे इनके नहीं परेशानी बाटे तो दूसरे कौन दिक्कत होत बाटे। अरे और आदमी नहीं जाता है, सब देखी बा टाली ट्रैक्टर में बैठ के जात बाटे, हमरे तो लोग जो पिकअप पे चलित बाटे तो कौन मगन बाटे ऐसन? अरे हाँ जेठ जी, हाँ, चलो जल्दी से ही चलो, नहीं तो कलुआ गए बाटे पढ़े, अब्बे पढ़ के आ जाई ना तो वो सासत कही, सीधे कही हमहू चलब, हमहू चलब। और लड़कन के लइके जाए लायक नहीं बाटे इतना भीड़ में यहाँ। एक तो मंदिर के उद्घाटनो हुए वाला बाटे, भीड़ बहुत जम के होई, तो वही में गायब होई के तो निरहे नोखे में तू लड़का बाटे, वो चल जाई हमार। अरे हाँ भैया हाँ, एक काम करो, निकलो तोहरे लोग, अब देखे जात बाटे तो आराम से ना देख वख के आयो, और देखे हुड़दंग ना मचाए मेला में, यहाँ जान पाए बाटे भीड़ बहुत होत है, और निरहू साथे साथे रहो ये लोग कहिया, देखे ये लोग के साथ ना छोड़ो, जान पाए बाटे, और जाओ आराम से देख के आओ। हाँ तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी है ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सका जाए।